ले, ले, आ ले, सुई भोंकबे? आई जे ले, भोंक ले। अरे पकड़! एका रोक तो मारी दुई हाथ। ए, रोक। ए भैया। काहे मारता है यार? तू इनका तो रोकाओ। अरे पगला कहत ही हम। चला, चला, ये भैया, गलती हो गया यार तू। कहाँ गया? सुनत बाट्या? पता नहीं का करत रही हैं। का बा? फिर ओढ़ भीड़ के पहुड़ गया है कला कई के? तोका कला लागत बा? हियाँ हमार इतनी तेज से तबीयत खराब बा, बुखार चढ़ा बा, और तोका कला लागत बा? जब देखा तब तोहरे बुखार ही चढ़ा रहत है। का तोका लागत बा हम कला करे ही का? कला तो हइये यार। जाए के तनिक दवाई लाए द्या। हम दवाई ववाई लावे ना जाब। एक काम करा, कपड़ा भेज के मूड़े पर रख ले, उतरिए। अरे, हम कइ चुकी है, मगर तबो ना उतरत बा बुखार हमार। हाँ, तो हम दवाई ववाई लावे ना जाब। चला पीछे घुमा, सुई लागे। कहो ए। हाँ डॉक्टर साहब। बड़ा झंडू मरीज है यार तू एकदम। कब से चिल्लाते पीछे घुमा सुई लागे, और जुटा है चैटिंग में, प्यार में हाथ काट के आया है। इतना का ना ध्यान है तोरे। सुने ना डॉक्टर साहब। नाही का सुनबे, ये गुजरा रहा ना, बीमारी बिढ़ाए रहा, घुमा। एक से एक मरीज आ जात हैं। कूल डाउन, कूल डाउन, आराम हो जाए। डॉक्टर साहब, ई कौन सुई लगावत हा तू? ऐसे सुई लागे जल्दी आराम होए, मतलब प्यार में हाथ काट ले ना दर्द भा, हमरे सुइया भोंके में तोरे बड़ा दर्द होता है। भैंस समझ ले हमका। भैंस ना, भैंसा है तू। ले आ सुई लगाओ बे, आ। ले, आ, सुई लगाओ बे। चल, आ सुई लगाओ। हाथों गोड़ा चल नहीं काटा। आ। एक ना हट रहा, आ भोंक। आओ। भैंसी ना तोरे तब की हाथी की सुई लगाओ। पागल कतो गए। दिमाग खराब किहे बा यार। का भा? बेड नंबर 7 जौन मरीज है, हाँ। हमका लगा दिमाग सही ना होगा यार। का भा? यार, बेड नंबर 2 पे यार मरीज के सुई लगावत ही। हाँ। तू कहता यार हमरे लगाओ, आओ, आओ। असल में 15 दिन से भर्ती है ना, ओकरे 15 दिन से सुई लागत है, मेरे ओकर दिमाग काम ना करता है। अब मेहरारू ओका ज्यादा मार दे, हमका ऐसा लागत है यार। मारे होई। डॉक्टर साहब दवाई दे दिया। का भा है? बुखार है। हाथ आगे करे। अरे डॉक्टर साहब, बुखार हमरे ना, हमरे मेहररुआ के है। अरे तो यार, उनका लियाए के आवे के चाहिए, तो का हम देख के दवाई दी तो उनका। अरे तो हम बतावत ही ना, दे दे। यार, ऐसे कैसे दवाई दे दी? तू शादी के एक मेहरारू लाए होबे घरे, ओकर पहले मुँह देखत हन, तब सब मुँह दिखाई देत हन ना, वैसे हम पेशेंट देख ली, तब दवाई दी थी। डॉक्टर साहब, होश में बोले, अब तू बताइ देत ही। का भा? ई बताओ, तू दवाई देता है कि ये देखवारी करता है? हम देखवारी ना करती, हमारे कहे के मतलब कि बीमारी की जांच हो जाता और। हाँ, तो जांच हम बतावत ही, उही हिसाब से दवाई दे दे। अब अरे डॉक्टर साहब यार, दे यार। अब यार, बुखार की दवाई मांगत, वहाँ बुखार एक ही होत, ऊपर से शरीर जरत है, एक ही अंदर से होत है। नहीं, अंदर वाला बा। तो लिया आवे चाहिए, बढ़िया जांच हो जात, अच्छा दवाई दे दी थी यार। तो हमार सुई लागे अंदर से है। अरे सुई लागे, जब दवाई से काम होइए, सुई कौनो जरूरी है लगवावे? तो ये तो कहबे अगर डॉक्टर कौन दवाई देता, आराम ना होता है। हना ले दवाई, हना ले, एका दवाई तू खाया। कहो डॉक्टर साहब, बुखार उनके है, दवाई हम काहे खाई? दवाई बहुत हार्ड है, वो झेल ना पइहैं। अरे तो हमरे खाए से उनका आराम होइए? यार, सोबत ते लगाए होबे, उतना असर करे। अरे यार डॉक्टर, ई दवाई आटे देता है कि कौनो बिरई है यार? अरे यार बतावा, अगर कौनो मेहरारू के ऊपरी चक्कर रहत है, हाँ। तो ओझे लगे दौड़ा दौड़ा चला जात है, हुआं झरवावत है तो आराम ना हो जात? हाँ, हो तो जात है। हाँ, तो वह दवा यार, संपर्क है, आयुर्वेदिक दवा, जड़ी बूटी से भरा है पूरा ही। अब उनका खियबे तो भाई दिक्कत हो जाए, हार्ड दवाई ना, एक बेर कहे मेहरारू लियाए के करे, इतने से ना आराम होए ना। हाँ। लियाए के आपकी देख के दवाई दी। भूलम जिन खवाए दवाई, बता देते हैं ना, जा आँखों को पलटिए, हम बता देते हैं। चलो ठीक है, कै रुपया भाई? 70 रुपये। इस तरह यार मरीज से यार जवाब करबे, कब बे तू डॉक्टरी करबे ऐसे? हाँ, तो इस तरह तू कंपाउंडर रहू जाबे, नॉलेज नाहीं ना एक पैसा के। अरे चला, समझे नाहीं। इलाहाबाद यूनिवर्सिटी में का बात ये का करे यही हम। का हो? डॉक्टरिया। तोरे जैसे ढेर डॉक्टर ऐसे रोडवा किनरवा टहरत हैं। तोरे जैसे मरीजे वैसे पड़ा गाँव में जैसे ना है। अरे यार, तू बहस काहे करे लागत है? डॉक्टर साहब, 30 रुपया। अरे ले ले, खुल्ला ना है ना अभी। जाए लगा दे फिर सुइया। जा लगाई दे। वो हमका भाई पगलवाई दे यार। अरे यार, एक काम करा। हाँ। ओकरे ले जा, सुई लगाई दे, बेहोश रहा है कुछ देर। डॉक्टर साहब, एक दाँव तू चला जा यार, एक दाँव चला जा। लावा जा यार। बड़ा डर लागत है, इसने सुइया पकड़ हमारे न भोंक दे। हो गया, तब तो सीख चुके तू। क्या भाई पता चले। आगे डॉक्टर, आगे डॉक्टर, सुई लगाओ बे, सुई लगाओ बे तै। हट। भाई, सुई लगा। तै मतलब, तै जी लगाओ। हमरे खातिर नर्स भेज दे। नर्स का आराम से तोरे सुई लगाए। अरे सुई मत लगा, भैंस से सुई लगाओ। पागल है का तै, भैंस है? नर्स भेज। पकड़ पहले। डॉक्टर साहब, दुआ दे दा। खुश रहा, आबाद रहा, चाहे हियाँ रहा, चाहे इलाहाबाद में रहा। ई का कहत बाटे डॉक्टर साहब? अरे, तुहन कहा क्या दुआ दे दे? अरे माँ का मतलब दवाई दे दिया। अच्छा, का भा है? हमरे बहुत तेज से बुखार चढ़ा बा ने। ये तो डॉक्टर आई, उन्हें चेक करी हैं। और डॉक्टर साहब, हाँ। इनके बहुत बुखार चढ़ा है। अरे तो यार, बैठा तू ना चेक कर सकते? तोका पता है डॉक्टर कितना हम संस्कारी है, और दूसरे के मेहरारू को हम छुइत नहीं। तोका बीमारी चेक करे के है, सुहाग रात ना मनावे के है उनके साथ ही। मान ला डॉक्टर साहब, एका हम लगाओ तो का कहे ई? ई कहे, "राजा, राजा, राजा, करेजा में समा जा।" अरे डॉक्टर साहब, तू आओ से पहले ना। हो गया, सीख चुके तू फिर। अरे तो धीरे धीरे सीखब, एक बैग सीख लेबे। का भा? बुखार बा। हाथ ही मुलावा। बीपी हाई है ना? बीपी चेक करता ही। दवाई दे देते, ये खा लू, आराम हो जाए। ठीक बा। दो खुराक दे देते ही बस। जा अंदर वो देख ले। अरे यार, जात ही। ये पन्नी में दे दे। थोड़ा यहीं दे देते ही ना। अरे, यहीं डाल दे यार, डॉक्टर साहब। खाना ले। कै रुपये भा डॉक्टर साहब? 40 रुपये। लिख ल्या, अब फिर अउबे दवाई ले जाए तो दे देब, अब की बार ना है। चला ठीक है, जा। जा, आवा जात रहो, दे देबे, जा। कहो। हाँ। ई डॉक्टरी हम खोले है कि तू? आप खोले हैं डॉक्टर साहब। तो का कह दे, चला ठीक है, बाद में दे दूँ। अरे तो मेहरारू नीक रही, का करी? मेहरारू नीक रही तो यार, इसे लुटवाई दी है ना। अपने घरे बनावत ही दवाई है ना, वो तो तोहरे हिसाब में कटे। का घंटा हमरे हिसाब में कटबे, बतावत है? बड़ा ढेर तनख्वाह देता, हम काटू लेबे। ओए, घूमे बिना तोहार तबीयत सही होई गए, हैं? हम जानत रहे, कला करे बाटू, छुछुआए बिना अब सही होई गऊ ना। छुछुआ ना करे, करे दवाई लावे, ठीक बा? तबीयत हमार खराब बा, दर्द हमरे होत बा, तो तोका का पता चले? हाँ, तो दवाइया तो हमहू लावे के रहे या। ठीक बा, दवाई लाए बेटा, तो तू इन खाबो करबे, हम अपन दवाई ला ली नहीं। हाँ, तो एका हमहिन का खाइन का, का तोहका? ये है डॉक्टर साहेब। का? जब से हम आपके क्लिनिक पे आए, हाँ, तो आपके जान ला किस्मत बदल गया। आपके क्लिनिक इतना चलत, इतना चलत, पूछा जिन यार। जब से तू आया, कहा हम झंड होइ गए एकदम। न ढंग के को दवाई बिकत, न ग्राहक आवत है, नहीं आगल पागल आके ऐसे भर्ती होइ जात है। एकरे मतलब हम नसुडहा ही हैं। अब चाहे जौन समझा, अब तोहका हटाई बढ़िया खी नर्स लाऊ हम। हम समझत ही काहे बिना नर्स लवइया है दोस्त, हम सब बूझत ही। का बाटे बूझत है? हाँ, रहा तो रड़ुए, लगातार नर्स लाके उनसे बियाह कइ लेबे। फालतू आपे दिमाग ना लगावा। भोले इतना पागल ना है ना। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, का बाबा? हमरे मेहररुआ का अपेंडिक्स हो गया है, बहुत तेज दर्द करता है। आहा, एकदम पागल का यार। अबे पिछले साल तोरे मेहररुआ का अपेंडिक्स का ऑपरेशन करे रहे यार। ए दुनिया में ऐसे केहू इंसान है जेकरे एक बार अपेंडिक्स का ऑपरेशन होइ जाए, ओकरे दोबारा होए? डॉक्टर साहब, आपका हम सब बात मानत है कि हमरे मेहरारू के डबल अपेंडिक्स ना हो सकत, लेकिन हमरे डबल मेहरारू तो हो सकत है। कहाँ लहाए बे? अरे ऐसे मिल गए हैं, का बताई तोहका? अरे बतावा कुछ जिन गुरु, उनका लइके आवा आप जल्दी। बिना लाए ना इलाज होए? अरे यार, ऑपरेशन होए उनका है। दवाइये दे देना, अबहीं बहुत ज्यादा दर्द है, खवाए देब, आराम होइ जाए। हाँ ना, ले ये दवाई ले ले, शीला की जवानी, ये खवाओ तो आराम रहे। चलो ठीक, कै रुपये का है? ये तो 150 का है। सुना, जब कुछ करा खा में आनाकानी, हाँ, तो पियाया दुइ लोटा पानी, तब एका खवाया शीला की जवानी, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब। ये शायरी मार रहा हो। पैसवा बारकोड ना रखे हैं? अरे यार, उसना धरे है कैश? दुआर कोड आए। अरे यार, ज्यादा ही दे, हवे तो भी ऑपरेशन करावे। चला ठीक है डॉक्टर साहब। आइए, सुई लगाइए, हम आजाद हो चुके हैं अब। ये तो पगला यार, जल्दी पकड़ा यार, ले भाग जा सिस्टम में सब। अब आजाद है, आवा अब सुई भोंका, अब आजाद हो गया है, भोंका। अरे पकड़ यार, भाग जाता है सिस्टम लेके। अबे रोक तेरी पागल की। ले, ले, आओ ले, सुई भोंकबे, आई ले, भोंक ले। अरे पकड़। एकर रोक तो मारी दुई हाथ। ए, रोक। ए भैया। काहे मारता है यार? तू इनका तो रुकाओ। अरे पगला कहत ही हम। चला, चला, ए भैया, गलती, जा यार तू।